भैया हो, खाना बना है जहर। का बा? दाल चावल बना है, जो ना एमन हल्दी जनात है ना नमक। अरे तो जाके वहीं अचार और प्याज ले ले। अचार में जो ना भुकुली लाग गया है, प्याज सड़ गया है। तो जौन पाओ वह खाए ले, जब तक तोर माई ना आवे तो जौन मिले नून रोटी वह खा। माई कब तक अइहैं? तोरे खाए को जब पढ़ाई परेशान होके गया, माई जल्दी होबे न करिए, मौसी जी आया। एक काम कर, तब बियाह करके दूसर माई लेके आओ। हाँ, जैसे तू बियाह करके आया, झाड़ू लगावत हा, वैसे हमहू ले चला जाई, लेके आई लगाई। हाँ, बहुत दिमाग बतावत हा तू। भैया नमस्कार। नमस्कार, नमस्कार। का हो रिश्तेदार, का हाल है? ठीक है भैया। ठीक है? हाँ, हाँ, बढ़िया। अरे हो विजय हो, बहुत खास रिश्तेदार आए, कुर्सी उर्सी लेके आओ। लेके आओ, नहीं खाए ले, लेके आओ, नहीं खाओ, नहीं ये नरक के दे आए सब। आओ दे। और पानी वानी पिए के लेते आए। ठीक है, वो लेके आवत है और हम आवत है वो लेके, यहीं बैठा हुआ हम हवा ना ना, और हम थोड़ा पेट में गड़बड़ी है, हम आवत है फ्रेश होके। ठीक। बैठो। केस हो रिश्तेदार, केस तू टपक परे ही है? ला, ला, रिश्तेदार बैठा, ला बैठा। अरे, पे गिर न परबे। नाही यार, गिरबे न, बैठा, हम पानी लेके आवत ही तोरे ताए, बैठा। यार, टुटही कुर्सिया लाग दे दे, या बैठक ताए। का करी, चिरकुट के बन के आवा, इनका सोफा लाग दे। उठा हो, तू आपन पानी पिया। पिया हो। अरे यार, ई नमक लेके आया है, तू पानी पिए का? अरे देखा इनका कैसे आए हैं, का इनके ताए बिस्कुट मिठाई लेके आई का? ए भाई, तू आपन पानी पिया, हम तोरी खेत कबो ना आउब अब। ऐसे रिश्तेदार का हमका जरूरत ना, जे जा, ठीक है। ये तो पुरान कर्जा ले रहे तोरे बाबू से, हम कहें कि जाए, जाए आई, और तू सबने बहुत काबिल ना, हटा। और जानता है, तोरे जाते कुछ हो जात। एक काम करा, चला ओकर रिश्तेदार का अपने कह के हाथ गोड़ गिर के मना ली। हम ओका मनावे ना जाब। अरे यार, पता नहीं कितना पैसा, पैसा सोचा, आधा तोहार होए, आधा हमार। हम एक्को न लेब, हम मनावे ना जाब। पैसा के बात यह है, मैं समझा। और जौन अबे गाड़ी खरीदे कहत रहा, आधा पैसा लेहा, गाड़ी खरीद ले, हम ना रोकब। चला। चला, यस बात यह, चला। चला, चला। जय भैया, ए, रिश्तेदार यार, गलती हुई गई, गलती क्षमा करा यार। आवा बैठा, पानी वानी पिया, तू जो ना है, इतना उठाई, उठाई लाई दे, गलती हुई गई, लड़का आए। ना भैया, पानी वानी ना पीबे तोरी खिया। ले जाओ, तोरे बाबू दे रहे हैं पैसवा, ले ले, 20 रुपया दे रहे हैं, 10 तू ले ले, 10 होए। बतावा, तोरे वजह से इतना बेइज्जती होई कि इतना गोड़े हाथे गिरा और मेरे का आवाज होना, 20 रुपया मिली है। अब एमा से तू का कौन देब, जान ले। तोरे बहुत बेइज्जती भया है। यार साला, हम तो जानेन होई 10-20 लाख रुपया यार।